बड़ा नीक घर बनवाए हो परदेसी लाल, महाराज द्वारा तो एकदम मारे रपा रप कइ दिहा, बड़ा दाम खर्च कइ दिहा हमें लागत है। बस काका, तोरे सबके आशीर्वाद और परमात्मा के दुआ से कुल काम हुअन जात बा। बड़ी व्यवस्था किहे हन घरा महिया, एसी, जनरेटर, फर्श वर्श, टाइल्स वाइल्स सब एकदम टनाटन बा। चलो बैठो, चाय पानी पियो प्रेम से, तब बात कीन जाए। हे भगवान, अब उठा लेते तो बहुत नीक रहा प्रभुनाथ। अरे तेका शांति से परा रहते यार बप्पा, जैसा केहू महाराज देख लेबो तैसे तोहार रानी रौना चालू हो जाए। दुनिया के तिरिया चरित्र भरा परा है तोहरे अंदर, हद बने के। हमार खसिया के दवैया लायो नहीं भैया, तू कै रोज से चिरौरी करित है। हमार ससुइया बहुत फूलत है भैया, अब रहाइश नहीं होत। अरे तो तोहरे जिए बिना जरूरी कौन बा यार? हाँ, कौन चीज अगोरत हव? अब खर्च होइ जाओ, प्रेम से फुर्सत दियो हम कि उमरिया भर तोही के लादे घूमी हम। अरे तोहरे बप्पा तो हुए हो परदेसी। हाँ चिरौंजी काका, बप्पा हुए, पता नहीं कहाँ इनके परान अटक गए, निकरे के नउवे नाई लियत बाय। सारे कहिया पूरे घरा का कलहरे डारत बाटे ये। रतिया भर खांसत है, नींद नाई आवत केहू कहिया। काल तो परा हुए रात के सीढ़ी पर से गिर गए हैं, खपड़ाई फोड़ लीन है। इनके पीछे झूठा 4-6 हजार रुपया महीना खर्च होइ जात है। का करी, इनका कुछ समझ में नाई आवत हमरे। अरे तो अयोध्या घुमावे के बहाने लइके जाओ, सरजू में प्रवाहित कइ दियो प्रेम से, और का करबो? अरे नाही काका, कौनी मेर बतवात हव, जिंदा प्रवाहित कइ दिया, दुनिया का कही हम्मे, बप्पा हुए हमार हो। वका कुल छोड़ो, चलो बैठ के प्रेम से पानी पियो, इनके तो रोज का खरस्ता को हुआ है, कौनो नई बात नाही है, चलो। जाए मेर तिल तिल कइ कइ मरे से नीक ले जाओ, एक्के दिन सरजू में प्रवाहित कइ दो, मामला खतम हुए। ई जबरदस्ती के ढकोसला का पाले हो तू बिना जरूरत के? हाँ भैया परदेसी, पेलई बाबू सही न कहत बाटे, जब हमें लेहे चलते हो तो बहुत बड़ा उपकार हो जाता है हमरे ऊपर। अरे तू कहाँ बाझा बाटे पेलई काका, चलो तुहें आपन घर दुआर देखाई हम, चाय पानी पियब, नाश्ता करो, हमहू निकरे के तेका जरूरी काम से, यानी के चक्कर में बजबो तो अब्बे तोहरो हमरो दिमाग चर ले हैं, एकदम मूड खराब कर दे हैं बेनाई बेनाई। अरे पानी धानी के अब जरूरत नाई बा परदेसी, तोहार हरकत देख के हमार पेट फुल होइ गया, एकदम गटई तक भर गया। तोहारी किला और राज रियासत देखे नाई आ रहन, तोहरे बप्पा से मिला, उनके हाल चाल जाने आ रहन, समझो? अरे तो मिल लियो काका, यहीं हम पानी धानी व्यवस्था कराए देत बा। नाय नाय परदेसी, तोहरे हाथे के पानी पिए के मतलब गऊ हत्या कर डारब हम, जानो? जब मोहारे तोहार बुजुर्ग महतारी बाप बैठ के मौत का अगोरत है, तो तोहरे यह किला बनवावे का लाभ? ये एसी, जनरेटर, फर्श, टाइल्स, ये सब मिथ्या है, बेकार है। तो जाओ कहूँ नाली मा से चुल्लू में पानी भर लियो और वहीं में आपन नकुना तब तक बोरे रहो जब तक तोहार परान न निकल जाए। तोहरे अस कपूत हुए से अच्छा है निर्बंस रहे सारे कहिया, कम से कम केउ रहे तो ना। अरे नाही काका, इनका बड़ी सेवा है हमरे घर में। चलो बैठो, बस तुम्हें सारा इनका हिसाब किताब समझाइत है, ऐसा नाही परा बाटे है। ए परदेसी लाल, हम चाल देख के तीतर के, बात जान लेते भीतर के, यही समान ना है पेलई प्रसाद। हमसे उड़े के कोशिश न करो तू। मनई के घर चाहे खड़हरे हुए, लेकिन मोहारे बैठे बुजुर्ग महतारी बाप के चेहरा के हंसी खुशी बता देते कि आदमी के अमीरी कौने दर्जा के है। यही से हमसे फालतू बतकही न, क्यों ना बस जवन जवन बात बोलब ना कि झर से जाई तोहार देहिया भर। तुम मनई हुए त सर्वनाश भय, तुमसे नीक तो पशु हुअत है। यह मेर बात नाई है काका, इनका रातिब बड़ा करियर है। काजू मुनक्का बादाम से नीचे ये नाश्ता नाई करते काका। चलो तू बैठो, अब सारा इनका सिजरा तुम्हें दिखाई हम काव काव खात पियत हैं। मैंने एक ठो खांसी के दवाई खरती अपने मुँह से कहिन, कै रोज से चिरौरी करत बाटे, सांस फूलत है इनके, खावा पिया तो उनके देहिए देखात है। उ सेवा बताए देते देहिया भैया, नौटंकी न बतुआओ हमसे। हमार नाम है चिरौंजी लाल, उड़द चिरई पखना हम गन लेत है। अठू झिलंगही खटिया पर बेचारे परा है तिगही लपेटे चले, हमसे तू नौटंकी बतुआए। तोहरे सारी अमीरी के झलक यही इतने में हम पाई गए हैं परदेसी। अब अपने अमीरी के बखान करे जरूरत नहीं है, जाओ शांतिपूर्वक मुँह करिया कइके बैठो, ठीक है? अब फालतू बतकही न करो, नहीं लाग जाए पितकुआ पब्बे। मने तनिका भरे बाती खरती तोहरे सब हमरे सारे किए कराए पानी फेरे दियत बाट्यो, हाँ? हम सारी उमिरिया इतना संघर्ष कियन, मेहनत कियन, तमाम रुपया कमानन, धन कमानन, ओकर कुल के कौनो कीमत हइये ना है, कौनी मेर बतुआए चले हो तोहरे सब? परदेसी हो, तू दुनिया के धन कमा डारो, एक ठो दू ठो ना, 10-20 बिल्डिंग बनवा लियो और हाथे पे चढ़ के चले लागो, ओकर कौनो कीमत नाई रह जात। अगर तू अपने महतारी बाप का खुश नाई रखत हो, उनकर सेवा नाई करत हो, उनके चेहरा पे हंसी लावे के प्रयास नाई करत हो ना, तो तुहसे बड़ा दलिद्र आदमी है पूरी धरती पर केउ नाई है, जानो? हमसे ये कुल बखान न बतुआ, शांति से खड़ा रहो जहाँ खड़ा हो। अबहीं तो तोहरे पखना लाग है, उड़त हो प्रेम से, रुपया कमात हो, देही में जांगर है तो तुहें कौनो परवाह नाई है। लेकिन तोहार आँख खुली, जब देही में जांगर कम होई, बल पौरुख घटी, बुढ़ाए के मोहारे बैठबो और तोहरे मुँह पर माछी लाते मरिहैं, तब तोहरे समझ में आई कि बुढ़ापा कौन चीज होत है। अपने लड़िकवन के समना जौन तू अपने बाप के दुर्गति करत बाटे ना, उन्हें उटपटांग बोलत हो। जहिया तू बुढ़ाबो, तोहार लड़िकवा तुहें वृद्धाश्रम में छोड़ अइहैं, और वहीं बैठ के मौत का झंखबो, तुहें पानी पूछे वाला केउ ना रही, नास भनन के। पेलई काका, चली हो, एका सारे के देखे संताप है, जब अपने बाप के ना है तो हमार तोहार का इज्जत करी सारी चिरकुट। नाहीं, नाहीं पेलई काका, हमें सराप के न जावे हम यार के। हम आजू से इनके सेवा करे के शुरू करब। अब्बे लादि के लइके जाइत है, नहीं पहले इनके खांसी के दवाई लइके आइत है देखाए के डॉक्टर का। अब आज से कौनो शिकायत नाहीं पइबो हमसे। तू चलो बैठ के पानी धानी पियो, हमने डॉक्टर के यहाँ देखा के लइके आइत है। हाँ भइया परदेसी, तुहें अपने फर्ज से पीछे नाहीं हटे के चाही। जब तुहीं इनके हव अकेले और केहू हइये नाहीं है, तब तू न करबो तो केहू तीसर आए करी? ठीक है काका, तू चल के पानी धानी पियो मोहरा बैठ के, जायो ना, यही लागे न लइके जाइत है, नवा कपड़ा खरीदब, इनका इलाज करा के लइके आइत है हम। बापा, उठो, चलो यही लागे, अब ना परा रहो, चलो यही लागे, तुहें देखा के लइके आई डॉक्टर के यहाँ। हाँ बाबू, चलो। वीडियो देखे वाले भइया, तोहरे सबसे निवेदन है कि बुजुर्ग महतारी बाप का कौनो भी हाल मा बिसेवा न करो। हाँ भइया, जो तोहरे सब उनके सेवा नाहीं करबो, तो गाँव के मनई केउ मारे डर के उनके सेवा करे नाहीं आई। अगर गाँव के उनके केउ कुछ करे के कोशिश करी, तो तोहरे सब कहबो कि खेत बारी के लालच में सेवा करत हैं। यही से बेचारे बिल्कुल बिसेवा होइ जात हैं। उनके सेवा करो, कुछ न दे पइहें तो कम से कम आशीर्वाद तो देबे करिहें, और उ आशीर्वाद तोहरे सबके फले फूले में पग पग पर काम आई।